जय श्री राम दोस्तों, नमस्कार भैया। कैसे हैं आप सभे? आशा करी त आप सब बढ़िया होइहैं, मस्त होइहैं, चुस्त होइहैं, दुरुस्त होइहैं। तो भैया सब जने फटाफट हमरे लाइव में जुड़ जाए भैया, दो चार बात बतिया लिया जाए। गांव देश वाले हमरे जितना भाई साहब लोग देखत हो भैया, सब जने आवा, चार ठे बात किया जाए। तो भैया गर्मी के मौसम चलत बा, गाँव में रहे वाला छते बढ़िया बिस्तर डार के हवा लेत होइहैं। और हम सभे देखा भैया है कमरा के अंदर पकसत है, यह पंखा एक ठे चलाई के। भैया गाँव के रहे वाले, हमरे गाँव देश वाले सब लोगन भैया हरे सब मनई लोग जुड़ जा और फटाफट प्यारा प्यारा कमेंट करके बतावा कि चंदन अवधी कॉमेडी मतलब ऋषिकेश उपाध्याय के वीडियो भैया सब कहाँ कहाँ से देखत है, जुड़िए भैया। अब आए थोड़ी देर में दुबे जी आवत हैं, उन्हों के लाई दिया जाए बीच में लाइव में। तो भैया सब फटाफट जुड़ जाइए और आइए देखिए हमारे ऋषिकेश उपाध्याय कॉमेडी में बढ़िया बढ़िया इंटरटेनिंग मज़ेदार वीडियो आता रहेगा भैया। तो भैया आप सब फटाफट जुड़ जाएं। आप सब जुड़ जाएं सब फटाफट और कमेंट करके बतावें कि आप सब हमार वीडियो कहाँ कहाँ से देखत हैं। भैया, गांव देश का का माहौल बा, का हाल चाल बा? आप सभे जुड़ा फटाफट और कमेंट करके बतावत जाए आप सब का हाल चाल है। गर्मी बड़ी बेजोड़ पड़त है भैया गांव में। यही समत अबे इतनी गर्मी ना आई, लेकिन यहाँ बम्बई में भैया प्रचंड गर्मी पड़त बाटे। और भैया आप सब फटाफट जुड़ जाए हमार लाइव, जुड़ जाए फटाफट हमरे लाइव में और आवई कमेंट करें बढ़िया बढ़िया प्यारा प्यारा। भैया एक दाँव जयकारा लगा दें, जय श्री राम, जय अवधी, राधे राधे, जय भोलेनाथ, हर हर महादेव। ओए। बदमाश को। कौशिक बिटिया भैया देखा हमरे आई हैं लाइव में। और बिटिया कहना है? राधे राधे। राधे राधे भैया सबके, हमरे जितना चाहे वाले दर्शक हैं, सब देखे वाले भैया, सबके राधे राधे, जय सिया राम। उसका नहीं बेटा, वो ये नहीं पहनी कपड़ा करना है। तो भैया सब जने जुड़ जा भैया, राधे राधे सबके। और हमार वीडियो सब कहाँ कहाँ से देखत हैं भैया, कमेंट के जरूर बतावें। हम सभे अवधी भाषा में कॉमेडी वीडियो बनाई थे, मोटिवेशनल, समाज में बढ़िया संदेश दे के, पड़ोसी पड़ोसी में का मैटर होत है, गांव देश के का समस्या होत है, पास पड़ोस में का मैटर होत है, भाई भाई में कैसे बंटवारा होत है, और घरे घरे का हाल चाल होत है, नात रिश्तेदारी का समस्या रहत है। तो भैया वह सब पारिवारिक वीडियो हम सब चलाई थे, वही वीडियो के सब्जेक्ट लइके हम सभे अपने भाषा में अयोध्या के भगवान प्रभु श्री राम के भाषा के वीडियो बनाई थे। तो आप सब भैया ज़्यादा से ज़्यादा सपोर्ट करें, प्यार दें, हमें सबके आगे बढ़ावें और अवधी भाषा के प्रचार प्रसार करें। तो भैया सब लोग फटाफट जुड़ जाइए तो और प्यारा प्यारा कमेंट करके बताइए भैया आप सब कहाँ से देख रहे हैं। और मैं इस समय भैया मुंबई में रहता हूँ, यहीं से हम लोग रह के वीडियो बनाते हैं और अपने गांव देश के भाषा का प्रचार प्रसार करते हैं। तो भैया आप सबसे हाथ जोड़ के विनती है कि आप लोग बढ़िया सपोर्ट करते रहिए और हमारे लाइव में आप जितना हो सके ज़्यादा से ज़्यादा जुड़िए, कमेंट कीजिए। बिहान में बदमाशी। अरे बाबा, वो आ रही है, मैं इधर चढ़ गई तो मेरी इसमें क्या गलती? ये क्या है? अरे, ये गेम है प्ले करने वाला, इसमें प्ले कर सकते हो लाइव में। अच्छा, आपको ये सब पता है? बहुत जानती हो आपसे तुम तो। गिर जाओ बेटा। ला ला ला। दिल तो यूं चाहे। बस यूं ही देखा करें। नमस्कार भैया, एक जने भैया जुड़ा है क्यों? भैया सब लोग फटाफट जुड़ जा। कमेंट। और कमेंट करके बतावा। और जे भी भाई साहब जुड़ा हो, सबके हाथ जोड़ के सादर प्रणाम। और सभी हमरे देखे वाले दर्शकन के जय भोलेनाथ। भैया सब लोग फटाफट जुड़ जाइए और कमेंट करके बताइए कि आप हमें कहाँ से देख रहे हैं। और भैया हमारे दुबे जी बाहर गए हैं, अभी आ रहे हैं, वो भी लाइव में जल्दी से जल्दी जुड़ जाएंगे। तो आप सब भैया फटाफट कमेंट करिए, बढ़िया बढ़िया, प्यारा प्यारा, और लाइव सेशन हमारा ज्वाइन कीजिए फटाफट। हिम्मत, हिम्मत लड़की, हिम्मत, हिम्मत, हिम्मत। का बेटू? हाँ, हाँ। बदमाश। गाना सुनोगी? गाना सुना दूँ? भैया, आओ, तुम्हारे सबके एक गाना बढ़िया सुनाई देइत है। अरे रोते रोते हंसना सीखो, हंसते हंसते रोना, हो जितनी चाबी भरी राम ने, हो जितनी चाबी भरी राम ने, उतना चले खिलौना। रोते रोते हंसना सीखो, हंसते हंसते रोना, हो जितनी चाबी भरी राम ने, जितनी चाबी भरी राम ने, उतना चले खिलौना। रोते रोते हंसना सीखो, हंसते हंसते रोना। भैया, गाना कैसन लगा, सब लोग कमेंट करके जरूर बताइए। जिंदगी हर कदम एक नई जंग है, जिंदगी हर कदम एक नई जंग है। जीत जाएंगे हम, जीत जाएंगे हम, तू अगर संग है। जिंदगी हर कदम एक नई जंग है, जिंदगी हर कदम एक नई जंग है। जीत जाएंगे हम, जीत जाएंगे हम, तू अगर संग है। जिंदगी हर कदम एक नई जंग है, जिंदगी हर कदम एक नई जंग है। ला, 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 ला। भैया, पुराना गाना सुने वाले अगर केहू देखत हो वीडियो, तो आप लोग कमेंट करके बताएं, तो हम पुराना गाना आपको सुनाते हैं बढ़िया सा कोई। Add a Q&A sticker. किसको चारा डाला था? ना यार, दिलाई तो कितने काम। सबके पानी बदल, हाँ। बदल देगा? हाँ, पहले बदल। भैया, आप सब फटाफट जुड़ जाएं और कमेंट करें बढ़िया बढ़िया, आप लोग कहाँ से देख रहे हैं। भैया, देखा, हमरे मछली का टैंक है, इसमें देखिए फिश है। चार। देखा, करके आवत है महारानी। भैया, एक जन कोई जुड़े हैं तो प्लीज कमेंट करिए भैया, जल्दी जल्दी फटाफट आप सब। और अरे भैया तिवारी जी, नमस्कार भैया, तू यादव नगर में रहत है? तू राजू तिवारी हो कि यादव नगर में रहत है? कौन है? अरे वो तिवारी जी हैं जो आए थे एक दिन, नहीं, वो जुड़े हैं। अच्छा, हाँ। तिवारी भैया, बहुत बहुत आप स्वागत बा। राधे राधे, जय सिया राम। आप हमरे लाइव से जुड़ गए हैं। तो तिवारी जी भैया हमारे साथ काम करते हैं, जो कि अभी देखो भैया हमारे लाइव जुड़ चुके हैं। काफ़ी देर से कोई नहीं जुड़ रहा था, पहला कमेंट आपका आया, बड़ा अच्छा लगा। तो तिवारी जी यार, कौनो भी चीजिया हम जैसे बोलत हई, मतलब आप जो लिखत है ना, वो इंग्लिश में लिख के आवत बा, का जानी काहे के। क्या लिख रहे हैं? वो लिखे हैं, "उपाध्याय जी, we are from Yadav नगर", मतलब मैं यादव नगर से हूँ। सेड हाय। हम यादव नगर से हैं। क्यों, क्यों? सेड हाय, क्यों, क्यों? क्यों, क्यों का मतलब? तो कुछ होगा, वैसे लिख के आ रहा है, इंग्लिश में सब कन्वर्ट हो जा रहा है भैया, जाना। जौन भी आप लिखत हैं, वो इंग्लिश में कन्वर्ट हो जात, पता ना काहे के, समझ में ना आवत, इंग्लिश में क्यों कन्वर्ट हो जा रहा है। छी। तिवारी जी, का लाइव चलाए पे जैसे जुड़े के काग ना, बहुत मनई जुड़ जात हैं, बाहर से भी लोग जुड़ जाते हैं, अदर कंट्री के जुड़ जाते हैं, कमेंट भी मारते हैं दुनिया भर का। एक दिन पाकिस्तान के जुड़ गए थे, बोलते हैं कि पहले मेंटल लिखे। लिखे मेंटल, फिर लिख रहे हैं बिग मेंटल। तो मैं बोला, भैया, अगर हमें मेंटल आप बोल रहे हो तो भैया, हम तो इंडियन वैसे भी मेंटल होते ही हैं, हम लोगों से चक्कर में ज़्यादा क्या लिखे? पाकिस्तानी लोग न पड़े तो ही अच्छा है, नहीं तो डिसमेंटल हो जाएंगे। And everything will be due to the grace of your mobile. Upadhyay ji, we are writing in Hindi, only Hindi is the setting here. जी, जी, बिल्कुल, बिल्कुल भैया, एमन कुछ सेटिंग वाला प्रॉब्लम बा, हमहू की लागत है। हाँ, अभी देखो, आया, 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 क्लिक किया तो लिख के आया हिंदी में। और सब आपके मोबाइल की कृपा रहेगी उपाध्याय, हम तो हिंदी में ही लिख रहे हैं, हमारे इधर हिंदी ही सेटिंग है। बिल्कुल, बिल्कुल भैया। अरे नहीं, वो नीचे गिरा देती है। पाकिस्तानी भैया, पाकिस्तान वाले जुड़ गए रहे, कलियाँ कि परसुइयाँ चलावत रहे, तो कहे पागल पागल कहत रहा, मतलब मेंटल मेंटल। तो वह हम कहे सारे तोसे बड़ा पागल हम सब है, हमरे सब के चक्कर में न पड़। देखो, पहले से कुछ बड़ी हुई है। इनको भी दिखा दो, पहले नहीं था। बड़ी तो आती थोड़ा। ब्लैक वाली सबसे बड़ी है। आतंकी और डोनाल्ड ट्रंप है वो। Donald Trump. Donald Trump मतलब। और भैया तिवारी जी, खाना पीना होइ गया? तो गिर जाएगा यार फिर। चारा डालो इसको। हाँ। भैया, ये शाम को बैठा रहे तो शाम के टाइम लाइव चलाई थे लगभग। कि बैठा रहे भाई, भैया चला लाइव जो है, दुबे जी गए हैं दूध ले नीचे, हे कौशिक चिल्ला मत। तो नीचे गए रहन दुबे जी दूध आने, भाई आवत हैं तो नहु आई हैं लाइव में, लगभग 10, 15, 20 मिनट तक चलावा जात लाइव, 15 मिनट तो लगभग होइ गई, 15-16 मिनट। और 5-10 मिनट और चलाओ, ओकरे बाद एक आध वीडियो सीडियो बने बढ़िया। और काहे से कि समय के भी बहुत उ बा, सोवहू बा, सवेरे ड्यूटी पानी करे के बा, बम्बई की जिंदगी जनते ही है। अच्छा, अच्छा, खाना खा लिया, बहुत बढ़िया भैया, बहुत बढ़िया। भोजन हो गया महाराज। चैनल एक्टिविटी आएगा। क्या हुआ पापा, इनको Moderator put your time out. एमन सेटिंग ये ना समझ में कहाँ देत है लैंग्वेजवा वाला। बाबू बोली थी। हाँ, ऑटोमेटिक ट्रांसलेशन दिया था तो हमने उसको बंद कर दिया है। अभी देखते हैं क्या है। ऑटोमेटिक ट्रांसलेशन वाला बंद कर दे, तब पता चले अगर गड़बड़ी जा होए तो। अब आया देखो हिंदी में। डोनाल्ड ट्रंप कहाँ हैं, जरा उनको दिखाइए। अरे तिवारी महाराज, एक मछरी लइके आ गए चार पाँच ठे। चार ठे। नहीं, पाँच छठ रही। तो मछलिया का बा कि उनमें एक ठी करिया बा बड़ी के, उ बड़ी दुष्ट बा, उ कुल के काटत है। तो काटत काटत का बा कि आठ मार न्याय दुई मछली। आठ ठे नहीं। दुई मछली है कौन सी? हाँ, दो। और वो काली वाली बड़ी है, तो उसको मम्मी ना डोनाल्ड ट्रंप बोल रही थी। डोनाल्ड ट्रंप कौन है? तो वही बा भैया जाना, तो हो ही गए। वही डोनाल्ड ट्रंप आए, करिए ही वाली, रुका तोहें दिखावत है हम। देखा, ये करिए ही मछली देखा जौन बा। देखो, मैं दिखाती हूँ, ये देखो, ये दो। काली वाली मछली जो है ना, वही है डोनाल्ड ट्रंप बोल रहे हैं, सबको काटती है, वो अपना राज चलाना चाहती है। देख पापा, ये देखो। हाँ, अरे। दिखा, दिखा मुझे। हाँ, लाओ, इधर लाओ। तो देखा भैया तिवारी जी। बिट्टी वहाँ पे पहुँच गई, बिट्टी वहाँ पे पहुँच गई। और डोनाल्ड ट्रंप के दीदी हमारी बिट्टी है। हाँ। देखी दुबे जी आए कि नहीं आए, थोड़ा देर। पापा, तुम आए भी? दुबे महाराज आए? आइए। अरे भैया, ई का बा हो? तंबाकू खाना सेहत के लिए हानिकारक है। ओके। भैया देखा, दुबे महाराज हमरे आ चुका है। बाल कटा दिए। दुबे जी, कहीं अरे ताक गया। जय श्री राम भैया। भैया जय सिया राम, जय अवधी। देखा हमरे दुबे महाराज आइ गए हैं बाजारे से सामान वामान लइके, गुटखा पानी। और अब हाँ, थोड़ा देर में वीडियो वीडियो हमार सब बने। ठीक है। हाँ भैया, डोनाल्ड ट्रंप भैया वही करिए मछरिया के नाम रखा बा। का रहा कुल के काटत है। और दुबे महाराज? और सब बढ़िया भैया। देखा ये लेके आवा मंजन। ई भैया इनकर मंजन है दांते वाला, वो है, बिना एकरे कहे इनके चैन ना पड़त। हाँ। तंबाकू उम्बाकू ना खाते हैं, लेकिन ये इनका लागत है। तो भैया। हाँ भैया। तो भैया, अब लाइव लगभग हम सब समाप्त करब, काफ़ी देर से चलावत ही। ये दुबे के इंतजार रहा, दुबे महाराज, वहीं का है ना, काट वीडियो वीडियो बने अब। हाँ भैया। और ओकरे बाद तब जाए, तान के सोवा जाए। गाँव में तो भैया सब छते बिस्तर डार के मजे से पड़ लिहे हुई हैं, कहो महाराज। हाँ भैया, गाँव में 10 बजे सब सो ही जाता हो बढ़िया। दुबे महाराज, जय श्री राम, राधे राधे। जय श्री राम भैया। तिवारी जी बोला था। अच्छा, अच्छा, विनीत तिवारी। तोहईं बोला था। तो भैया चला, ये सम्मत त आईपीएल के साला सीजन चलत बाटे, जेकरे वजह से हमार सा एक वीडियो बड़ा डाउन जात बा। लेकिन चला ठीक है, आप सब कृपा बनी रहे, तो अबकी महीना हमहू सभे चले। बोहनी बट्टा कइ लेई पहिले, तब बताई थे। हाँ। आज होई गए बा, मैसेज आई गए बा, 23 के पेमेंट होए कहि के, और जौन कुछ रहा पिछले महीना वाला, कुल जुड़ गए बा, इकट्ठा होई के, अब आए जौन होए अगले महीना। मैसेजो आए ना। मैसेज आए टन से भैया, टन से। कैसे आए सर? टन से। मंजन में कौन सी जड़ी बूटी वाला मंजन है, कोई स्पेशल है क्या? ये भैया है गुल। चाँद तारा ना? चाँद तारा गुल का है। भैया, ये सुपर चाँद तारा मार्का। इससे जौन बा, मन भी साफ रहत है, दांत भी साफ रहत है, और नशा पत्ती का कौनो चीज का नाही मन करत। का हो, बहुत पहले हम खात रहे तमाकू, तो हमरे मलकिन जौन बा पंडिताइन एक दिन बिगड़ दिन कहीं का गोबर मुँहे में लाके गुबुर गुबुर करत रहत है। तो हम कहा, "अब आज से हम एके त्याग देत है।" कुल त्याग दिया भाई, जौन चीज जानत है तू सोन, कुछ छिपावे के ना बा। कुल छोड़ छाड़ दिया, नशा पत्ती जौन भी रहा। अब यह भर एक पर्चा आई बा, दिन में चार पांच बार करी थे के। यही से संतोष बा, यही से संतुष्ट है। अरे ठीक बा महाराज, कम से कम दारू, गांजा, सिगरेट, बीड़ी से कुछ बचा है। हाँ भैया, कुल छोड़ छाड़ दिया जाए। तो भैया बहुत बढ़िया बात है, कम से कम नशा पत्ती में देखा आजकल आदमी इतना लिप्त होइ गए हैं, दारू, गांजा, बीड़ी, सिगरेट, कुल ऐसन ऐसन गंदा गंदा, अब तो नया नया नशा निकलत है। नहीं, वो कुल तो नहीं रहा, बीड़ी, सिगरेट, गांजा का, अफीम, चरस, ई कुल नहीं, ये सब कहाँ माल नहीं रहा भाई हमारे होता ना। थोड़ा बहुत आल्टी पाल्टी होत रही थी, ईयर वीयर मार देत रही न कह। हाँ। लेकिन वो सब छोड़ दिया है, जाने भाई। अभी ये नशा भाई। चला भैया, तिवारी लिखत हैं, भोलेनाथ की कृपा बरस रही है, ज़्यादा टेंशन मत लीजिए। ठीक है महाराज, अभी वीडियो शूट कर लीजिए। राधे राधे, शुभ रात्रि। भैया जय सिया राम, राधे राधे, शुभ रात्रि। चैन की नींद सोवा, ड्यूटी सवेरे आवा तो मुलाकात होई। जय सिया राम। जय श्री राम, जय। हाँ, हम खा लिए।